नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं काका हाथरसी की हास्य कविता। और आज के कविता के शीर्षक है दहेज की बारात। दहेज की बारात। अब काका जी के मजेदार कविता है, तनी हका सुनो, अंत तक सुनो, आनंद आई जाई आनंद। जा दिन एक बारात को मिल्यो निमंत्रण पत्र, जा दिन एक बारात को मिल्यो निमंत्रण पत्र, फूले फले हम फिरे यत्र तत्र सर्वत्र। यत्र तत्र सर्वत्र फरकती बोटी बोटी, यत्र तत्र सर्वत्र फरकती बोटी बोटी, और वा दिन अच्छी नाई लगी अपने घर रोटी। कह काका कबिराय लार मुँहमा सो टपकै, और कर लड्डुअन की याद जीभ साँपन सी लटकै। मारग में जब होइ गई अपनी मोटर फेल, और दौरे स्टेशन लई 3 बजे की रेल। 3 बजे की रेल, मच रही धक्कम धक्का, और दो मोटे गिर परे, पिच गए पथरिया कक्का। तो कह काका कबिराय पटक दूल्हा ने खाई, और पंडित जी रह गए, चढ़ गयो ननुआ नाई। कि पंडित जी रह गए, चढ़ गयो ननुआ नाई। कि नीचे को कर थूथरो, ऊपर को कर पीठ, नीचे को कर थूथरो, ऊपर को कर पीठ, और मुर्गा बनि बैठन हमहूँ, मिली न कौनो सीट। कि मुर्गा बनि बैठन हमहूँ, मिली न कौनो सीट। मिली न कौनो सीट, भीड़ मा बनियन भरता, और फारि लइ गयो कोऊ हमार आधा धोती कुर्ता। कि मुर्गा बनि बैठन हमहूँ, मिली न कौनो सीट, मिली न कौनो सीट, भीड़ मा बनियन भरता, फारि लइ गवा कौनो हमार आधा धोती कुर्ता। कह काका कबिराय परिस्थिति विकट हमारी, और पंडित जी रह गए, उन्हीं पे टिकस हमारी। कि कह काका कबिराय परिस्थिति विकट हमारी, और पंडित जी रह गए, उन्हीं पे टिकस हमारी। कि फक फक गाड़ी चले, धक धक जीव होए, फक फक गाड़ी चले, धक धक जीव होए, और एक पन्हैया रह गई, एक गई कहूँ खोए। कि एक गई कहूँ खोए, तबे घुस आयो टीटी, और मांगन लाग्यो टिकस, रेल ने मारी सीटी। कि कह काका कबिराय, कि कह काका समझायो पर नहीं मान्यो भैया, और छीन लइ गयो 13 आना 3 रुपैया। कि छीन लइ गयो 13 आना 3 रुपैया। जनमासे मा मचा रहै ठंडाई को शोर, मिर्च और शक्कर दई सपरेटा में घोर। जनमासे में मचा रहा ठंडाई को शोर, मिर्च और शक्कर दई सपरेटा में घोर। सपरेटा में घोर बराती करते हुल्लड़, और स्वाद स्वाद में खैंच गएन हम 12 कुल्हड़। कि कह काका कबिराय पेट होइ गयो नगाड़ो, और निकरौसी के समय हमें चढ़ि आयो जाड़ो। कह काका कबिराय पेट होइ गयो नगाड़ो, और निकरौसी के समय हमें चढ़ि आयो जाड़ो। बेटा वारे ने कही यही हमारी टेक, और दरवाजे पे लइ गयो नगद 501। नगद 501 परेगी तबही भांवर, और दूल्हा करि दो बंद दई भीतर 100 सांकर। कह काका कबि समधी डोले रूसे रूसे, अर्धरात्रि होइ गई पेट में कूदे मूसे। कि बेटी वारे ने बहुत जोरे उनके हाथ, कि बेटी वाले ने बहुत जोरे उनके हाथ, पर बेटा के बाप ने सुनी न कौनो बात। सुनी न कौनो बात, बराती डोले भूखे, और पूरी लडुआ छोड़ चनाहू मिले न सूखे। कह काका कबिराय जान आफत मा आई, और जमकी भयन बरात कहावत ठीक बनाई। कि कह काका कबिराय जान आफत मा आई, और जमकी भयन बरात कहावत ठीक बनाई। अब आगे के सुनो भैया, आगे का भवा फिर समधी समधी मइहाँ, कि समधी समधी लड़ि परे ते न भई कछु बात। समधी समधी लड़ि परे ते न भई कछु बात। अब समधी समधी भैया बिना कौनो बाते के, बिना कौनो वजह के लड़ि परे। कि समधी समधी लड़ि परे ते न भई कछु बात, और चले घरात बरात में थप्पड़ घूंसा लात। कि थप्पड़ घूंसा लात तमाशा देखे नारी, और देखे जंग को दृश्य कपकपी बंधी हमारी। कह काका कवि बांध बिस्तरा भागे घर का, कह काका कवि बांध बिस्तरा भागे घर को, और सब पीछे चल दिए संग में लइके बर को। कि कह काका कवि राय कपकपी बंधी हमारी, कह काका कवि बांध बिस्तरा भागे घर को, और सब पीछे चल दिए संग में लइके बर को। कि मार भातई पै परी, मार भातई पै परी बनियो आको भात, और बिना बहू के गांव को आई लौट बरात। कि मार भातई पै परी बनियो आको भात, और बिना बहू के गांव को आई लौट बरात। आई लौट बरात परि गयो फंदा भारी, और दरवाजे पे खड़ी बरातिन की घरवारी। कि आई लौट बरात परि गयो फंदा भारी, और दरवाजे पे खड़ी बरातिन की रखवारी। कह काकी ललकार लौट के वापस जाओ, कह काकी ललकार लौट के वापस जाओ, और बिना बहू के घर में कोऊ घुसन न पाओ। कि हाथ जोरि मांगी क्षमा, हाथ जोरि मांगी क्षमा नीचे करिके मोछ। अब भैया घर के सामने घर के घरवारिन सब ठाड़ रही, और जैसे पहुँचे काका बिना दुलहिन के बरात लइके, तैसे काकी हुआँ लाल पेर भई, तनियाइन आपन घूंसा कि चुप्पे ही लौट के जाओ और बराती मा दुलहिन लइके साथे आओ। तो भैया, हाथ जोरि मांगी क्षमा, नीचे करिके मोछ, और काकी ने पुचकारि के आंसू दीने पोंछ। कि आंसू दीने पोंछ कसम बाबा की खाई, आंसू दीने पोंछ कसम बाबा की खाई, और जब तक जियूं बरात न जाऊं राम दुहाई। काका भैया हाथ जोरि के कसम बाबा के खाई कि कह काका कबिराय अरे ओ बेटा वा रे, कह काका कबिराय अरे ओ बेटा वा रे, अब तो दे दे टीटी वा रे दाम हमारे। काका भैया हाथ जोरि के बेटा वाले से कहिन, भैया बरात के लायो, दुलहिन ले आयो, जाए के बाद मा हाथ पाँव जोरि के, अब तो हमार टीटी वाला दाम दे दियो भैया। जौन टीटी वाले का हम अपन दाम देन ना, तब कौनो मेर के बच के घर तक पहुँचे नहीं, बिना टिकट के रेलाए लिहे जात रहो। तो ई है काका हाथरसी के हास्य अवधी कविता। अगर ई कविता आप लोगन का अच्छा लाग होय, तो अपने अपने मित्रन और दोस्तन मा एहका शेयर जरूर कीन जाए। काका जी के लिए ई कविता शेयर कीन जाए। काका जी ऐसे ही बहुत मजेदार मजेदार कविता लिख के चले गए हैं और उनके जौन कुछ कविता हम मजेदार अच्छे